यार, बोला। अरे यार, जब नाहीं तब, जब नाहीं तब, तुसे हमेशा चौराहे बोलावत रहा चाय पिए खातिर। का करी, घर दुआर छोड़ चला है क्या? ही मेहरारू चार बात बोलत रहा। कस हो? कहाँ जवासा है हमार? रुक जा, लगावत, अबहीं आवत है तो बताई। कहाँ जाता है? के यहाँ? अरे रहा, सजदवा रहा ससुर। का करे जाता? अरे चौराहा बोलावत हा चाय पिए खातिर। हमार जिया जर जात है जब कतौ तू जात है तो। अरे का भा मोर जान, ते पगला जिन, जाते चाय पी के चला। हम चाहे तो तू ही रहा कर 24 घंटा, हमार जीव नाहीं लागत चला जात है तो। अरे बाबा, 24 घंटा हियाँ रहा तो कैसे काम धंधा चली? देखा था वो बगली में चिंटू के मेहरारू है, 24 घंटा उनके आदमी चिपका रहत ही। सही में? तब का? तू तो हमेशा भगा रहत, हमका तो लागत कौनो दूसर पटाए यहाँ। ना, ऐसा कौनो बड़ी बात है ये ना बाटे। तू चला जात है, ऐसे लागत है कि हमार दिने पहाड़ हो गया है। ऐसे ना कहा, आप जो मेरे मीत न होते, होठों पे तेरे गीत न होते। तोहरे कि हमरे? हमरे चाहे तोहरे पगली। तो उल्टा काहे गावत हा? अरे गाना छोड़। तनिक देर खातिर ऐसे प्यार देखाए के नहीं, फिर चला जात है ठेंगा देखाए के हम। ठेंगा ना देखाए जाब। अच्छा बताओ, अगर हम यहाँ से जाब ना तो काम धंधा कैसे चले? काम धंधा गौन हम घूमत रहबा तबे होई। अरे भैया, बिना घूमे केहू चार पैसा कमात है? का चाहत यहीं रही? इतना अपने घर से दहेजवा पाई काहे खातिर, इतना बड़ा घर बना है काहे खातिर? तोका दिन भर हम देखत रही, हमका अच्छा लागत। देखत रही, जौन घरा बना बना, ये कैसे कैसे बनावा है, हम से जानत ही। हम नहीं जानत कुछ, तू चला, ठीक है, जाबा सुना, कर। सुना, सुना, हम जात ही, अबहीं कुछ देर बाद आवत ही, ठीक है ना? बस चाय पिए जात ही, चाय पी के चला आवत ही। चाय तू का करबा, जाए हुआँ पिए, हम घर में बनाए देबे। हमका घरे के चाय ना अच्छा लागत, चौराहा के चाय और चार ठे लौंडे के साथ। ये रहा, मतलब तोका हमरे हाथ के चीज जहर लागे लागा है। अरे, उ बात ना है यार, देखा, चार ठे लौंडे के साथे बात करब, आपन काम धंधा वाली बात करब। सब संगे बात कइ के त हमका बेगाना कइ देहे बाटा तू एकदम से। ते पागल या का? ते बार बार ओनही से भे, ओनही से भे, ओनही से भे। पागल ही तो तोरे प्यार में हम। हाँ, तो हमरे प्यार में पागल ही, मो तोरे प्यार में पागल है, पागल। हम तोरे में रह ना सकी 1 मिनट, लेकिन का करी, धंधा है, चार पैसा कमाए जान त हम तोको सामने से ना देखे रहे, देखवारे में फोटो बस देखे रहे, एकर नजर में पसंद कइ ले रहे हम। सही में? हाँ। तहूँ तो हमका पसंद दिया पागल। तब काहे छोड़ चला जात हो दिना भर? दिना भर ना छोड़ जाब, अच्छा खाबू का तू? का खाबू? खाबे हमार माई बाप देही हमका। माई बाप देही, माई बाप 4 दिन देही, पाँचों दिन कहीं जा बिटिया अपने हम घरे। तोका देख ली, हमार पेट भर जात है। नहीं, चला ठीक है, अब हमका जाए दा, हम वहीं आवत ही, सारा दिन हम रोवे लगबई। अरे रोवा जिन पागल, यहाँ तो तू रोवे लगबू, हमका ना अच्छा लागे। तू रोवे लगबू तो महू रोवे लागब। अच्छा ठीक है, हमरे खातिर चाट लेके आया। ठीक है, जाई? जल्दी आया, लेकिन जात देर लागे, आवत नहीं। ठीक है, जाई? हाँ, जा। जा। कितना निक हम अपन आदमी पाए ही। सब कहत हिन गऊ जैसे मेहरारू पाए हैं, हम त गाय जैसे अपन भतार पाए गए ही। जौन कह दे तौन हमका पूरा कइ देत है। अगर हम तनिक रोवे कह दी तो उ हमरे खातिर जीव देइ के तैयार हथिन। हमरे आँखी में आंसू आवे से पहिले ओनही परेशान होइ जाथिन। भगवान करे ऐसे भतार हर जनम में हमका मिले, केहू के ना होई ऐसे जैसे हमार है। अबहीं आवत होई, जाई तनी और तैयार हुई अच्छे से। देखा तहा, ई हमार नेबुआ अटई, नेबुआ अइसन मारत हिन सत्यानाश, दोहस मस्त कइ डालत हिन। ई हमार नेबुआ अइसन जौन है, देखत हा, निकारा करे बरे लइ जाए, लइ जाए, कहूँ टोटका करे बरे लइ जाए ही, इतना बड़ा बड़ा फरत हा, इतना बच्चा के नाय फरत बाटे, ई हमार नेबुआ अटई, देखत हा, हे आया। क्या बताई भगवान, हमरे तो कुछ समझ में नाही आवत। हैं? अब यहीं कौनो मिला तो हम बताई था, यहीं बेड़ा बेड़ा मारब, और नेबुआ कहीं मारब, दुनौ आँखी बहराए परे बहरे, कौनो देखाई जनता, तब बताई था हम। का जमाना रहा जब हम लोग पेहटा खात रहे, नान नान रहे भाई खेते में। तो का बताई, ये सारे ना आए के बतावे, अगर ई मइयन के दौड़ावा, ये सारे मेड़वा सारे हग मूत के सारे चला जाई, रोड सारे हग के सारे पड़ता, यहाँ सारे मेड़वा ना छोड़त हैं। बहुत तेज गंधात बा, का बताई हम। एक तो छियार कासा ही कास बा, चारा कइती। भला बतावाला। ए सुरेन। आओ दादा। ठीक है बेटवा। का देखत हा? अरे ये हमार नेबुइया देखत हा, एकदम मारे यहाँ सब सत्यानाश कर डाले यहाँ। ई तोहार निम्बुइया है? नहीं, तोहार निम्बुइया आटा है। हमार कथन निम्बुइया आटा हो दादा। देखत है कैसे बड़ा बड़ा फरत है, इतना बड़ा बड़ा। देखत है छोट छोट होई गवा बा। का हाल बा तोरे पतोहिया? तेलबू ना रे, जब हम मर जाबू, जब देखा तब हमरे पतोहिया के पीछे पड़ा। अरे हमसे पूछा, जौन पूछा, को पतोहिया से का पूछत हा, जब देखा तब। यार, आड़ पड़ोसी है, और तोसी ना पूछा, बहुत कैसी पूछी जाब। पड़ोसी यहाँ तक का हमार हाल समाचार पूछा, तू हमरे पतोहिया पीछे का पड़ा रहा था? ई निम्बुइया तोहार सुसुक देखत हा सरवा का होई गइल? निम्बुइया पूछा ना पर, छुए जिन, हाय, ओइसन हाय, हाय, हट, का बताई, बाप रे बाप। ई जैसे जब, अरे मोरी माई, मारा, ना, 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 पेला जिन। छुआ जिन नेबू हमार। ई जौन तोहार नेबू बा ना, हाँ। ई सरवा जैसे पहिले बड़ा बड़ा होत रहा, गोल गोल, जैसे तोहरे पतोहिया गाल। आ, सरवा। ससुर के नाती। हाँ, हम का बोले जौन तू हमका मारा था? अबे तै नेबुआ गाल गाल बड़ा बड़ा, ई का हुआ टाई जौन है, हमार नेबुआ टाई की? ना, ज्यादा सही कहा थे, जैसे तोहरे पतोहिया गाल। फिर गाले के नाम ले, सही बतावा। फिर गाले के नाम ले हमरे सामने, हमरे पतोहिया के नाम जिन लेवा कर, हमसे जौन पूछे कोई पूछ, समझ गए? निम्बुइया नजरिया की का यार? हाँ, बे, देखा ता है, निम्बुइया नजरिया के अब छोट छोट होई गवा बात है। तू नजरिया गया। फाटा ही ना, तू नजरिया गया, तू चुचुक जाता। हम का चुचुक जाता ही बे? अरे देखा तहा, पहिले कैसे मोट डांट रहा, पतोहिया तोहार खनवा पीनवा नाहीं देत का? अबे हमार पतोहिया खनवा वनवा देत है, जाना तहे घरवा बहुत टेंशन रहा था। हमका सब काम हुआ, घर से लेके बहरवा तक खेती बाड़ी सब देखे पड़ा था। अरे खेती बाड़ी केकरे ना, खेती बाड़ी हमरे पर्वत के टेंशन बा। हाँ। लेकिन अब का करी, घूमी खाई ने हम। अरे तो घूमत खात हा, तू अपन लवंडा हा, हमार जानत हा बुढ़ाई अवस्था आ गई, ए बचवा। अच्छा छोड़ दुनियादारी, एक बात बताओ। हाँ। तोरे अम्मा के लड़का होवइया रहन, भवा कि नाहीं? का यार दादा, उहे मजाक करत हा, मतलब 20-22 साल हमार उमर होई कि बियाह करेला, महतारी मार लड़के होवे। ठीक है, तू छिनारी मजाक करत, हमार मूड़ो खराब हो अबे हम तोसे मजाक ना करते ही। हाँ, तोरे पतोहिए के तनिक नींबू अस गाल कई देत, मैं टटाई के पेल दे एक बाणी। ए, हमरे ना भैया, हमरे पतोहिए के नाम ले है। हाँ। समझ गए? हम तोरे अम्मा के पूछत ही ना बे। हम तोरे पतोहिए पूछत ही ना। अबे, तै हमसे गरमाते हैं? हम तो तै लड़का बच्चा है, हम पूछ ही लिया तोरे अम्मा खाल समाचार, तो काय मैं बेजाय कह दिया, भवा कि ना, ये का बताओ? भवा कि ना, गान एंकर पोकत बा, चलही मजाक करे, पूरा शरीर हिलत बा, जब देखा तब मजाक, जब देखा तब मजाक। तनी पिछवा होइ जा, नाहीं नेम्बुइया कट के तोरे गणिया में घुस जाए भाई। हमरे गणिया में घुस जाए? हाँ। अबे हम जी आए तो हमरे गणिया में ना घुसे, तोरे गणिया में घुसे। फिलहाल रहा, ई कांटा से हमरे यहाँ लगा रहा हाथे में, देखा था? घुस गया रहा सार कांटा। तो एकर मतलब रात की आज है ना बुटोड़े ना? अरे नाहीं दादा, हम नाहीं तोड़े यार। कैसे तोड़े हाथ में धसा रहा? एक दिन जात रहे हम, वो हुआं जात रहे, कोहड़ा तोड़े हम, कोहड़ा तोड़े जात रहे, ऐसे हथवा लगाए, सरवा घुस गई भाई। तबे तो हमार कोहड़वा एकदम निपुर के चुचुक के रहिन जो बाटे, जितना फरा रहन सब तोड़ के चुराई चुराई तहिन ले जात है। मतलब तुम्हार नाम लगावत है उल्टा ही। उल्टा का तहिन तो बतावत है, हुआं कोहड़वा तोड़े जात रहे। अरे हमार बोई दे यार, 3-4 बीघा है ना तोहरा। बड़का नवाबी करत है। नवाबी नहीं। ये सारे का चिल्लात हैं यार, कि चाहन करें आप सही में? नाही, तू ही नखी नवाब होइ गया। हमसे फालतू में बोलबे जिन करा करा, समझ गया कि नहीं? का हो दादा? हाँ। ऐसे काहे झगड़ा करता है तू? अरे, ऐसे पहुँचा रहा था, हमार कोहड़ा तोड़ ले हुआ रहा नहीं। यार भैया, चुराई देख लो, हमार मूड खराब होत बा। हाँ। कोहड़ा चोरी हमरे ऊपर लगावत है ये। यार, तुसे आपस में झगड़ा करे अभी मतलब के। फिर अब हम का झगड़ा करे हैं? उहे तो हम एक बतावत है, समझावत है। का समझावत है? ये जौन हमार नेबुआ रहती है, तोराई ले जाता। यार भैया, विश्वास नाम कोनो चीज ना है यार इनके अंदर। है विश्वास। अच्छा बताव अभी भाई। हाँ सनी भैया, बतावा। तू सबसे ज्यादा विश्वास केकरे ऊपर करत है? भैया, सबसे ज्यादा विश्वास अपने बाप महतारी पे करी थे। घंटा। घंटा? और का? तब का? बाप महतारी है कुछ ना है, बस पैदा करके छोड़ देहन, ओकरे बाद खाया पिया अपने से, हगा मूता अपने से। अरे, समझा? तो कराइन के परे। सबसे ज्यादा विश्वासनीन मेहरारू होथिन, समझा? वह आपन मेहरारू हम छोड़ के चला आई है, हाँ, आज तलक केहू बता न सकते सनी मेहरारू ऐसे बाटे, और तो बताई देई। जब तक खात ना है, मतलब जब तक हम ना खाए, तब तक उ खात ना है, जब तक हम ना नहाए, हमका बिना नहवाए नहात ना है। यार भैया सनी बता, हाँ। तोरे साथे इतना दिन से घूमत टहरत ही, हाँ। कबो चोरी चकारी हमका सुने? तो नाय सुने ना, उहे त कहत ही। बाबा, हाँ। तू सब ज्यादा केकरे पे करत विश्वास? हम? हाँ। हम केकरे ऊपर ज्यादा विश्वास है? यार बचवा एकदम सरल तरीका है, जैसे अबहीं केहू के ऊपर विश्वास करा ना करा, हाँ। लेकिन हम सबसे ज्यादा जानी था जौन कुकुर होती, उनके ऊपर हम ज्यादा विश्वास करी था, समझा? अरे तू बेकार है यार। का बेकार है? और का? कुकुर पे विश्वास करता तू? और का? तू इतना विश्वास करा था? और का? बाजी लगावा हमसे, तब बताई। लगावा बाजी। कितने, लगावा यार। कितने लगउबा? ना, तू लगावा बाजी। नहीं, कितने लगउबा तू? 10,000 पे लगावा यार तू बाजी। 10,000 ना? हाँ। 11,000 बाजी लागे। हाँ, ले यार, 11,000 पे लगाओ पूरा हम, और बोला। हाँ सर, हमहू 12,000 दे दे। हाँ, वाह, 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 का बात बा, देखा, न बाप बड़ा, न भैया, सबसे बड़ा रुपया। पैसा ऐसी चीज है कि अच्छे अच्छे मेहरारू चली जाती। अरे तू चला, देख ले, ठीक है? समझा? 11,000 पे डन बा ना भैया? हाँ, डन है। एका तू जान ला, तोसे हमार दोस्ती बा। हाँ। आ खराब जिन करे। खराब ना होई। 11,000 पे डन करे हा, तो 11,000 पे डन रहे। हाँ, अगर हम जीत गए, अगर हम जीत गए, तो जान ला तोहका दुन्नू जने के 12-12 हजार रुपया हमका दे। तू कहाँ जीतबा? जीतब हम दुनो जने। हम दू जने बीच में, तू कहाँ टपकत हा? हमार को जात ही हम, जात ही हम, जवन देखा तवन देखा, जब जीता तो बताया। अरे यार, तू देख ले, 11,000 डन कइ जात, जा तू, समझा? आ तू जौन कुकुरिया विश्वास करत जा, जौन उपारे के उपार ले तू। हाँ, उपार ले। रखाया ये निहुर के बैठ के ओलर के ये नींबू रखावा अपन। अगर तू देखा गया रात बिरात, हम तोहका यहीं खन के गाड़ी उड़े। हाँ, अरे जौन उखाड़े, उखाड़ ले हमार। उखाड़ के तो दिखाउब हम। सनी भैया, ए सनी दोस्त, ए दोस्त। का भैया? का हाल बा? हाँ, हाल चाल ठीक है। और भैया, कैसे आए हैं? अरे यार, गोड़े गोड़े आए, और कैसे आए? अरे, अरे, भले करे चला आए। तब का हाल है, ठीक है? ठीक बा यार, घाम बहुत तेज लागल। पेंट वेंट करवाए ले हो घर? का करी, दोपहरी में कहाँ जाई? आराम घर दुआर पर लेटा ही, का करी? तोका यार, जब देखी टांग बाग लेटे रहा था घरे, कोनो काम धंधा तोका बा नाहीं लागल। अरे पागल हा, बहुत काम धंधा करे। ए नंदनी, नंदनी, अरे हियाँ आवा, हमार आए हैं बबी दोस्त। का भा? अरे आवा, हमार दोस्त आए हैं, देखा। ए बेचारू जान ला, हमार इतना खोज बैठा, ये हमार इतना खोज खबर रखा थी। त हम का करी, आए हन बतियाता नहीं तू। अरे ठीक है, तो दे लिया चाय सांग पियाई दे। चाय पत्ती खत्म ही है। ए, तो नसीबे खराब हो। हाँ। ऐसा करा, तब तक तू इनका पानी दाना पियावत रहा, तब हम चाय पत्ती लेके आवत है, ठीक है? पूछ जाए के बात करा तू। अरे तो फिर न जाए, चाहिए बने कैसे? सबेरे गा, संझा गा, तू अबहीं भी जाबा, कब आधी रात का तू? कुछ नहीं, आधी रात ना होए, बहुत होए मान चला, कम से कम 15-20 मिनट लागे बस। 15-20 मिनट? अरे आवत है, नौके चौराहा पर से अपने आवत है, ठीक है? जा, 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 आया हम तनी तारे तोरे कमरा में ठंडा हुआ बैठा है। 15-20 मिनट तो हम तो झुरा के राठा हो जा भाई। यहीं रहा, तनी से पानी दाना लिया के इनका दे दो, हाँ? हम आवत है। हाँ, जा, जा, जा। इतना कमरा ठंडा, भौजी कहिए झुराए राठा हो जाबे। तू जानता ना, हम अपने दुल्हा बिना 1 मिनट रह ना पाई। अरे बाप रे। और काहे बिना राठा हो जाई ऐसे थी। मेहरारू सबको दे तब सही बा। ओ, हमका बहुत मया थी ना, उनसे ज्यादा हम उनका अपनी जान से ज्यादा चाही थी। हाँ। तब? अरे बाप रे बाप, तबे देखा था दू तल्ला मकनवा बना के खड़ा कर दे यहाँ। हाँ, तोहार का छाती फाटा था, तोहार बियाह हुआ भाई नहीं। अबे मराड़ुए यही भौजी, बात यही बा बस, और कुछ ना। वैसे भैया साड़ी वाड़ी बहुत बढ़िया पहिना है, रात में तोका चमकत बा। देखा टोनाया जिन। महंगी लागत साड़ी। ए का भौजी हमरे ऊपर थूकत ये थू थुकाई के। इतना ना घिन ना करी, इतना ना बेकार रही हम। करिया जट है ऐसा तहा देखत ना आया, मिला ले हमरे सड़िया से अपन चेहरवा। तोसे नीक त हमार सड़िए या है। लेकिन भौजी चाहे जवन थे पूछ, नहीं बहुत नीक ये है रे। अरे, करे भगवती गाड़े, ई का करता है? का करत है का? तोहार बड़ाई करता है भौजी। बड़ाई करता तो मुड़वा चढ़ के हमरे करबा? कहाँ मुड़वा पे चढ़ा है? वे बैठे थे। मार तार चन्ना से फाटिन जाई। ना, ना, ठीक ही है, ठीक ही है। भैया संस्कार अच्छा दे हैं, संस्कार पाए वो ठीक। संस्कार का हमका इतना मया थी ना, हमरे दुल्हा के अस कौनो दुल्हा ना दिया बाती लगी ढूढ़ी तना पाई हम। ए भौजी, तनी देख तो। का? तनी देखबे? का देखी? तनी देख रे। का हो? रुका देखावत है। एका तनी गिना तो। ई का हुआ है? अरे पैसा या तनी गिना तो। एका हम का करी, ले जा तू हई अपने घरे। का भौजी तू पैसा फेंकत यहा? हमका पैसा के लालच देता है तू? हाँ, अब भैया तोहार मनसेधू लागत बा, कमाए कमाए रखे बा, समझू, तोरो इच्छा आउ नहीं त का? का बताई सब? ये सब पैसा उसा हटावा हमरे लगे से तब। अरे, ई कहाँ से गिरावता? एका गिने? बहुत जान ल मोड़ मोड़ के हम रखित पैसा। एक दरे सरवा गिरे, पूरा न गिरे, कम से कम अलग अलग गिरे, एक ही जगह से गिरे। ई होई गयो बा। एक अरे ढेर पैसा है का? तो का तोरे लगे बैठा ही पता ना हमरे कैसे कपनी छूटत बा। आज हम कबो कांपा ही ना, यही आज कैसे कांपत ही हम। तू इतना पैसा पावा था कहाँ? अरे हमरे हाथ गोड़ बा, हमरे जांगर बा। ला। तो हमरे आगे का करे धरत है? और होए, और होए, दिक्कत तू काहे लेती है? अरे तू बात ही जिन कर, आजा बाबा मार बनाए गा है, पैसा के दिक्कत ना आइबे। तनी गिने तो। अखे है देखात बे, हे बा। अरे हाँ भौजी, पैसवा कमी ना है, इतना हमार राजा बाबा बनाए हैं। समझू? ई काहे बिना हमका देता है? ले ली का हम? हाँ भाई, और ले आ का? पैसा के दिक्कत ना, तोका 10 दाएं समझावत ही ने। पैसा जौन बा, हम जब अपने खटिया प ओलरी था, पैसा बिछाए के ओलरी था रात में, आज मजा ही ना हे राम। मजा ही ना आवत बिना पैसा बिछाए, समझू? पैसा भाई तो हमें यहाँ रहे का? ला, गिना। गिनी? गिन ला। तब हो, बड़ी करेंसी नोट लेहे हो इसे। हम और का, पुरान नोट ना है हमरे हियाँ, डायरेक्ट बैंक से निकलत खोखा ही खोखा आवत घरे। हाँ। हाँ। का भौजी भाई, तू अब का बता? का हो? देवरे के सामने ई सब काहे चोरावत है? कहाँ चोरावत है बाबा, जा झूठा ही चोरी लगावत है। भौजी, यहाँ हला पूरा रखा, ला, लाई जा, मजा कर। सही में? हम जवन जवन कहा ओका करे परे तो। करबू? का? करबू कि ना? जवन कहा तो ओका करे परे, पूरा पैसा ले लेते। ठीक है। तनी हुआँ चलबू तब बताई कमरवा में। कौने की? अरे, एकी सोझवाई कहू कि चलबू। केहू बा ना ने? ठीक है, चला। आज तो हम सोने के हार जरूर बनवाउब। हाँ, चला, कमरवा में चला, चला। बतावत है, चला। ओ बहिन, 10-15 मिनट में आउ जइहीं यार। 5 मिनट तब, चला। पैसा ढेर होई गो हमरे लगे। आवा जल्दी अब। नहन कहाँ चली गई? नंदनी, हे नंदनी, नंदनिया रे, ए नंदनिया, ई अंदरवा से काहे सिकड़िया बंद कइले बाटे? नंदनी, हे नंदनिया। हटा, आई गइन जनात बा हमरी। ए नंदनिया। कस हो, तू कब आया है? हमका तो यहाँ 15-20 मिनट हो गया है। अरे बाप रे। हमरे बिस्तरवा बिस्तुइये रही यार, यही मारी ले गए रही अंदर। तोहरे बिस्तरवा बिस्तुइया रही तो गेटवा बंद करके भगावत रहू का? नहीं, इन पकड़ रहन, पकड़ नहीं पाएन। का यार? हाँ यार। काहे हमरे इज्जत फालूदा कइ दिहे यहाँ तू? काहे 11,000 पर डन करे बजिया यार? अरे भाई, मारे यहाँ हमरे इज्जत ले ले यहाँ। ले भाई। तोहरे पास इतना पैसा कहाँ से आई है? 11,000 पूरा बा। जा तू अब जा। देख ले यार, जा। हाँ, जा। काहे के पैसवा देहा तू इनका? काहे के पैसवा देहे? तै चल बहरवा बताई। बहरवा काहे के हाथ होता इठा? बहरवा चल। एक बात बताओ। का? तोरे लाज ना लागत का रे? काहे के लाज? काहे? घरे में बिस्तुइये चली आ रही। त केवाड़ा बंद कइ व्यवस्था भगावत रहता है? हमारे डर लागत रहा। तो का तमही ही हथवा से ना मारे लगबे, इतना मार मार तहार जान ला गाल पाव रोटी हो जाए। काहे के हथवा से मारबा? लठिया उठा के मारा ना। लठिया से मार देब, यही लठिया से मारब ना। सही मरबा का? तै सही गलत वाला काम कर, तै उसे करे त हम का करी? तू पैसा काहे इतना ढेर के देहा उनका? ढेर के ना, हम सोचे रहे कि उनका हमारे मेहरारू कोनो लक्ष्मी से कम ना होई, लेकिन दिखा देहू अपन असलियत। हम का करे हैं? का करे हूँ? हाँ। जीत के लेकिन ना सारी 11,000 रुपया। काहे के जीत का? अरे हम उसे बाजी लगाए रहे कि हमारे मेहरारू बहुत अच्छी होए, बहुत नेक यह है। जब तक हम खाइत ना, उ खाना ना खात, जब तक नहाइत ना, बिना हमका नहवाए उ नहात ना है। लेकिन दिखा दू अपन रंग। तू मेहरारू के शर्त लगाई दे रहा। बाजी बाजी लगी रही। तनी से हमके पैसे चुराए ले रहे। केकर? उही के। हमका पैसा के लालच देत रहा। पैसा के लालच देत रहा तो ओका घर में जरूर रह बोलाउब। तो कहीं बैठे रह गए तो यहीं बैठा होते हैं नैया में, तो कुछ हो ही नहीं जाता है। भाग कुकुरिया, भाग। ए, हमसे गलती हो गई, हमका ना मारा। ना, तै जा अपने घरे, तै। नहीं, हम ना जाबे। तै जा अपने घरे, भाग, भाग यहाँ से। ये काहे खातिर मारत है इनका? का करी ए बिट्टी? बिट्टी, हमको बचा ल, हमका घरे से निकाला ना। हट यहाँ से, पहले तो हट बे। जा हुआँ पहले। बताई बिट्टी। हाँ। ई जान ला, हमार इज्जत, बाबू की इज्जत, जान ला, मिट्टी मिलाए दिहे बाटे हरामखोर। आय दैया, कैसे मेहरारू लइके आए बाटे छिनार का? अरे, तो का हम जानत रहे का है? हम पहले तो का कह रहे, ये बहुत खराब है मेहरारू। तू नाहीं माने, हमका नानी किहाँ पठाई दे। अरे बिट्टी, हम नहीं जानत रहे कि इतना डाइन निकल जाए। अब हमसे ना होई, एक दैया गलती होई। अरे, हो गया। क्या पठाई दे ना, देख ले, अब तू जाना। हाँ, हम देखे हैं। ए बिट्टी, बचा ल, मोका ना जाए दा। बिट्टी का बचाए ले? रह पावे तोरे भैया बिना। तुम्हारे चक्कर में नानी किहाँ भेज देन, हम नानी किहाँ रहत रहे। हाँ, चल। पापा लगे ना रह पावा। हाँ। छोटवाने से हमार बहिन देखा था नानी, भके ननियोरे रुकी है तोरे बिना। तहीं सब करवाए हा, तहीं सब करवाए हा। गलती नाहीं पलती। हाँ, छोड़, छोड़ मार, छोड़, गोड़ मार, छोड़। छोड़ मार गोड़ पहले। काहे गोड़ पकड़ के रोवतिया? गोड़ छोड़बे? तोरे आगे हाथ जोड़त है। तू जाऊं का तोका खाना बनाए खिलाओ, ता कपड़ा धोबे। बिट्टी, हम ता कपड़ा सब धोबे। कपड़ा ना है, तहीं भाग जा अपने घरे। चला तू चली। हम ना जाब, यहीं रहब। चाहे हमार इहाँ से अर्थी निकली तब हम यहीं से जाब, यहीं रहब, ना जाब नइहरे। हमसे इतनी बड़ी गलती हुई कि हमका माफ ना कर पाओ। का बा दुल्हनिया तोका? तू का करे आए हमरे दुआरे? काहे? अरे तई रोवत रहे, हम देखे चला आए, हम सोची का भो एका बेचारी के रोवत बाटे ही। ना, तू हमार दुख बाँटे आई हा। अरे तो का चला बा? जाए हमारे दुआरे से। अरे तो बताऊ बे, अब का यहाँ भवा? नहीं जने आग मूत के गए, तू आया पानी बुझावे। अरे मान ला हम पनिया बुझाई देबे, बुतिन जाए ताऊ। नाही, निकला यहाँ से हमारे दुआरे से। जा। अरे, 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 अरे। जा निकला, तुरंत अरे, निकला। अरे। जा। निकल जाई? हाँ, जा। निकल जा, हमसे कौनो मतलब अरे नहीं जा ना। हम हद पार कर देब ना, देखब उमर के लिहाज उहाज करब ना। अरे चाचा, इतना गरमान जाते हैं, हम तो तोर सोचे कि चली देखी। ढेर के गरमा गरमा बोला ना, नटैया में रसीला डाल के ना हुरियटिन देबै। जा, हमार का जाता है, हम चला जाता ही, तू इतना गरमात हटो। फिर बोला। अरे ना बोला बाप, जा अपन ही रोज बैठी रहा, हमार का जाता चाहे मर जाए, तू के होता बोले वाला? हमार भतार हमका मारे बा, फिर वही संझा भर मैं आइ ले। हम जाना तो ये बने दुल्हा का।